अरे देखे, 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 आराम से लइके आओ, आराम से। अरे देखे, गिरा दे रे, आराम से लइके आओ, कहते ही। अरे सरऊ ना। अरे मोरी माई रे। आए बेटवा, बेटा तू बोल रही है, हाँ? हाँ? बोल रही है, हाँ बेटा? का करी, मैं आई नहीं बोल रही थी। अरे धनवा पिटाल बेटवा, तोहार बाबू अकेले पीटत हैं। अरे माई, तू बताओ, धान वान पीटे वाला काम हमार थोड़ी है। हाँ। ई सब बूढ़ पुरनिया का है काम, धान सान पीटे, जैसे बाबू बहन तू बाबू पीटे जा, तुसे धान उन हम थोड़ी पीटबा। अच्छा ठीक है बेटवा, जिन पीटा। अबे तू सही लवंडा है, तो साइकिल की जाए सीख ला। साइकिल? हाँ। का माई, अब वही बात कही तू, हम साइकिल सीखबै? अब हम सीधा दू चक्का गाड़ी सीखबै। अरे बेटवा, जब साइकिलिया सीखे रहबा, तब त गाड़िया चलउबा। हाँ, बिना साइकिल सीखे गाड़ी ना सीख पउबै। और का? जब सीखे रहबा साइकिलिया, तब त गाड़िया सीख पउबा। ना बियाह में गाड़िया मिले जब, त जब सीखे ना रहबा, त मेहरारू बैठा कैसे घुमउबा? हाँ माई, सही कहत हू। हम जात है, अजुए पहले साइकिल सीखे। और का बेटवा? हाँ, जात है ना माई। जा बेटवा, सीख जा। हाँ। बाबू, काहे मारता है? सारे, अबे तू पूछत है काहे मारता ही? हाँ, करे तोका देखात नाई? सारे नहीं के ते साइकिल लइया के हमरे पीछे ठोक दे गाड़िया में। बाबू, सीखत रहे साइकिल के कैची चलावे, तबे संभार नाई पाएत, लइया के ठोक दे। सीखत रहा सारे साइकिल, तोका दुआरन सीखे के रहा साइकिल, पर्वत जगह है, हुआँ ना जाके सीख पाया साइकिल। बाबू, ब्रेकियो नाई रही। सारे ब्रेक ना रही, बनवाए ना सकते। अच्छा, तो एक बात ही बताओ, जब खाली समय रहा तब साइकिल ना सीख पाए? सारे नहीं के अब धान सान पीटे जात बाटे, तोहरे साइकिल सिखवास लाग बा। जा सारे साइकिल रख, जा, आओ धान पिटवाओ। ए बाबू। हाँ? कौने प्रधान के पीटे के बा? अरे, सरऊ नहीं के, प्रधान के नाई पीटे के बा, धान पीटे के बा, धान। यही ले उठाए उठाए पीट। अच्छा। हाँ। हमका सुनान प्रधान का पीटे के बा। ए, सुन। हाँ? एक काम कर। हाँ। जा खटिया लेके आओ, हम आराम करबे, हम बहुत थक गए। अच्छा बाबू। ठीक है, जा लेके आओ। हाँ। बड़ी भारी बा खटिया भाई, हमका लागत बा। जबले लइके आवत है खटिया, तबले का काटा पीटिन लेई। अरे सरवा लड़बड़ाट के लइके आवत बा, गिरे न खटिया। ए, देखे रे, देखे, लइके गिरे जिन खटिया। अरे देखे, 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 आराम से लइके आओ, आराम से। अरे देखे, गिरा जिन रे, आराम से लइके आओ, कहते ही। अरे सरऊ नहीं के, अरे, अरे मोरी माई रे, मतलब कि हम का बताई सारे नहीं के, तोहरे कभो बुद्धि दिमाग न होए रे, कभो न होए। सारे उठ, उठ, उठ सारे, पहले तब तोहका बताई थे। सारे, सारे, तोहका देखात ना यार रे, खटिवा लइया के सारे हमरे मुड़वा चाप दा ससुर। ओ बाबू, खटियो बहुत भारी रही, संभरी नाई। सारे नहीं के तोसे 5 किलो खटिया ना संभरता है, तू और का कैसे कट अपने जीवन में? जा भाग सारे, जा भाग। ससुर नहीं के, इनसे 5 किलो खटिया ना संभरता है। ये ससुरो बिने दिमाग का है, ऐसे सारे चाहे जवन कमवा कहा, कुल उल्टा ही करा था। चल तही हमहू बिछाई सोब और अबहे संझक पीटब। छिनारी जाए, रात के गलती हो जाए, तुरंत ही मार देही। चलते हम गुल्ली डंडा खेले जाए, अपन धान उन पीटी ही। लहरा यहाँ ये है। अरे मोरी माई रे। अरे मोरे राम हो, ई तो बाबू को मजाक लग गई। अब पिलैया भाई, अब पिलैया भाई। कौन ससुरवा पेल देहेस हमरे हियाँ? गुल्ली? कौन खेलता है सरवा गुल्ली डंडा? कौन खेलता है? अरे, ई तो सरवा नलायको बेटौना हमार है, खेलत है गुल्ली डंडा। रह जा, सारे के बताइत है। हे रे, हियाँ आउत है, हियाँ आउत, तोका सारे बताइत है। सारे, अभी तू खड़ा होइके लखत है, कहत ही चला आवा। आवत है। का हुआ है बाबू? हियाँ आओ। हम ना आवे, तू मरबा। नहीं, नहीं, ना मारब, हियाँ आओ। हम ना, हम ना, हम ना आवे। हियाँ आओ, कहत ही। हियाँ आओ। हाँ, का बा? डंडवा दे। हम ना डंडा लाए, तू मरबा, हम जानत ही। नाही, कहत ही ना मारब ना, दे डंडवा। हम ना, तू मरबा। कहत ही दे डंडा। दे। मारा जिन। नाही, नाही, मारब ना। ससुरौ ना। करे ससुरौ। ए बाबू, ए बाबू। हट सारे नहीं के। तोका। अरे बाबू, अरे बाबू, छोड़ दे। अरे भाई बचा ले। अरे भाई बचा ले, बाबू बहुत मारत है। ए भाई, या, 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 सारे नहीं के। लेकिन तू मनते नहीं, सारे। अरे भाई, अरे भाई बचा ले, बाबू मार दे। या, या, या। अरे ऐसे सारे पूछा, सुबेरे से आइके हमरे लगे कौन कौन कारनामा करता है? कौन कारनामा करे सा? अरे ऐसी सारे पूछतू ना, सुबेरे सरवा हमरे पीछे ले जाके साइकिल ठोक देस, आ ओकरे बाद हमरे ऊपर खटिए गिरा दे। ऐसा नहीं, नहीं, हम खटिए बिछाए के हियाँ आराम करत रहे, रात को सोत रहे, ई सरवा गा गुल्ली डंडा खेले, हमरे मारस गुल्ली हियाँ गिरी। हियाँ आव रे, हियाँ आव तू, पहले हियाँ आव, हियाँ आव सारे। मुड़, मुड़। अरे! हियाँ आव सारे, पहले हियाँ आव। अच्छा, छोड़ दे, अब छोड़ दे, बहुत होई गया। कहत ही एका हमरे आँखी के सामने से हटाइ लिया, बहुत मूड खराब होत बा। तो ठीक है, हम हटा ले जाते हैं। सारा नहीं के, इनका कितना समझाए, लेकिन ये अनवारी न छोड़ी। अरे माई रे, बाबू बहुत तेज तेज मारे हैं, बहुत तेज पिरियाता है। तो बेटवा चलते हल्दी तेल लगाई दे थे, इनका भगवती गाड़ू हम का बताई जो मार दे मेरे बेटवा के। अरे माई, माई रे। बैठ बेटवा, बैठा। हल्दी तेल गरम है। का भा? का हुआ? अरे बहुत तेज पिरियाता है। अब ना बैठ पाऊँ। हाँ। अब ऐसे रहा भाई। अच्छा ठीक है, ऐसे लेटा, मौदी हल्दी तेल गरमाई, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। सही से लेटा। हाँ। अरे मोरे बाबू, कितना तेजी तेजी मारे यार। देखावा बेटवा, कहाँ कहाँ लगा है? अरे माई, कतौ ना लग बा, यहीं मारे हैं बस। हाँ। हाँ। अच्छा रहीस बेटवा, हल्दी तेल लगा देते, निकल जाए, इतना दर्द ना होए तब। हाँ, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। अरे माई रे, यार, यार, हाँ, यार। हाँ। अरे बहुत तेज पिरात है माई। अरे मोरे राम, ई नदिया गाड़ा जाई डंडा मारत ताई, डंडा हमरे बेटवा चुतरे में पड़ आए बाटे। का इनका बताई हम, जोन बाटे। हाँ, लड़के तो बदमाशी करबई करते, जी रो बेटवा। आय रे। अरे मोरे राम, का इनका हम बताई धजरुक नाती के। ई नदिया गाड़ा बाप है, कसाई है, जोन बाटे इतना मारे हमरे बेटवा के चमड़ी उधर के बाटे। बतावा, ऐसे बाप होए के चाही? रगड़ माई जल्दी से। हाँ बेटवा, रुका, हम रगड़ दे देते हैं हल्दी, ठिका जाबा, ठीक है? हाँ। हाँ, हाँ, जी रोवा बेटवा। हाँ? ई ससुरवा चड्ढी में हग देस का? अगर चड्ढी में हगे है तो खटिए पे जरूरी हगे होए। अगर खटिए पे हगे होए तो बिस्तरा जरूरी रहा होए, बिस्तरा पे नाश के होए। रह जा, तनका ससुर के बताई थी, जौन इतना बउरा गए हैं ना। अरे माई हो। अरे मोरे माई, भगवती गाड़ा जब देखत हमरे लड़के के मार धरवा है, तोका बताई थे। अरे बाबू, अब का मार द्या? सारे नहीं के, तै जाए, पड़वा सोई गए चड्ढी में हग मारे, चड्ढी में हग मारे, एकरे मतलब खटियो प हग मारे होबे, खटियो प हगे होबे, तेकरे मतलब बिस्तरा रहा हो जरूर, बिस्तरा तहस नहस के होबे। अभियान से अगर सारे तै बिस्तरा प ओलर गए, ऐसे मार, अरे भाई। अभियान से तै बिस्तरा प नाहीं, बोरा बिछा भुइँ ओलर बे। ए, सुन पहले। रुक पहले तै। हाँ, बतावा। ए, ऐसे सरवा चड्ढी में हगे, तेका मारम तौ का करबई? अरे भगवती गाड़ू चड्ढी में ना हगे बा। जब चड्ढी में ना हगे है, तब का हुआ ई पियर पियर, हाँ? भगवती गाड़ू जब काल पिटनवा पिटनवा मारे रहा, वो हरदी तेल लगाए ही। अरे सरवा, ई हरदी तेल है? तब हम कहत ही हमरे मुँहनक लग गए, हमका गंधावे नहीं के। हम नाहकौ मारे अपने बेटवा के। उठ जा बेटवा, उठ जा, आवा चली। भगवती गाड़ू वही तो बन लागत है। अरे। मार मार के हमरे कढ़ी बेटवा है, जब देखा तब हरदी तोड़े रहत है। अरे गलती होइ गई, गलती होइ गई, आज ना मारब। ऐसे ही मार जात है? नहीं, नहीं, हम समझ नहीं पाए, तबे मार रहे हैं, आज से ना मारब। बड़ी तेज मार देन माई, दुई लात और। अरे, बस करा, बस करा, आओ चला।